रतिया लगे 10-12, सजन तनी धीरे पुकारा। बरखा कई पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। संझा हुए वाली बा बहिनी, चली तीन चीज साग सब्जी जुहाई ली और ले चल के समकियरे बनाई बनाई। हाँ बहिनी, उ तउ कहा अपने घरे गोइंडिया जवन खेत बा, सब मा सब्जी वब्जी लगाई दे है और हमेशा हमरे खेते में सब्जी तैयार रहत है। खतिन है बहिनी, महंगाई इतनी जोरी बाटे, झोरा लइके चली जा बहिनी, 500 रुपया ऐसे हवा की नाई उड़ी जात है और झोरा नाई भरत सब्जी से, जानू। ठीक मारे बहिनी, हम तो 12 मास अपने खेते में सब्जी लगाए रही थी, वैसे जब कहा कुछ मंगाई ली बाजारी से, ना बहिनी, हम बाजार से मंगउबे नाई करी। जब खेत बाटे तो मेहनत कइके उगावे में बहिनी कवन हर्ज बा? देखत है बहिनी, टमाटर बैठाई दे है, इतना बड़ा बड़ा टमाटर होइगा, देखा फरौ बाटे, पाकिउ गा बा बहिनी कहूँ कहूँ। बनावे भर का सब्जिया रोज निकरिन जात है बहिनी, और काव चाही? चली चार ठू टमाटर तूर ली यही मा से, चार ठू हरियर मिर्चा तूर ली और प्याज के डंड़का लइ ली बहिनी। कहूँ कहूँ धनिया जामी बाटे, दुइ चार पेड़ धनिया लइ ली। हो देखा बहिनी, भाटावा फारी गवा बाय। राम जाने बहिनी, हाँ वैसे जब कहत है कि भाटा के सब्जी नीक लागत होए, लेकिन हमका बहिनी का जानी काहे भाटा के सब्जी बहुत नीक लागत है। यही मारा बहिनी भाटा तो हम 12 मास अपने खेत में लगाई रही थी। कुल सब्जी वराई जात है बहिनी, लेकिन भाटा नाय वरात। भाटा बहिनी हर सीजन सब्जी दिया करत है। फरत तो बा बहिनी पूरा हरे, टमाटरवा और मिर्चवा उर्चवा, भाटावा खूब जोर फरत बा। बहिनी ऐसे थोरे थोरे तूर के लइके जाब और खाब अकेले। दखिनाही तो बिल्कुल ना दियब बहिनी। हाँ बहिनी का करे दियब, वह हमका दिया थिन कुछु? वही मारत बहिनी अलगे होई गई। यक्कम पेट नाय भरत रहन के बहिनी, कहिन हम अलगे रहब, अलगाई गई। तो जब अलगे होई गई बहिनी का करे दी? एकदम न दियब बहिनी, कुछ न दियब। दखिनाही घरे बहिनी, चाहे 1 कुंटल सब्जी आइ जाए, और वही घरहिन में सराइ डाए, लेकिन ना कहे कि लावा यक्के फाँकी ले जाए, जीजी के दे दी बनाई लिए। बहिनी जब वह आपन एतना चीन्हती हैं, तो हम काहे न चीन्ही? जब उ दलिद्रिनिया हमका कुछ नाय दियत, तो हमहिन का करे दियब बहिनी, लुआठ न दे दियब? हाँ, नहीं तो। ये देखत है बहिनी, गजब लाल लाल टमाटर पाक बा हमरे खेतवा में। दुइ चार ठो तूर ली बहिनी, और रहाई दी आने दिन की ताई। खेतवा में तो बाटे, जब मर्जी तब तूर के लइके जाब। हाँ, नहीं तो। चार पाँच टमाटर तूर ले है बहिनी, अब संझा सबेरे भर का होइ जाए, बिहान फिर अब तूर लइ जाब। लावा बहिनी, चार ठो हरियरका मिर्चवो तूर ली। हाँ बहिनी, ताजा ताजा हरियर मिर्चा खाए में बहुत फायदा करत है। देखत है बहिनी मिर्चा के पेड़वा, यक्का पेड़ बैठाए ही बहिनी, लेकिन एतना फरा बा, एतना फरा बा बहिनी, एकदम गड़िया से लइके मुड़वा ले फारी गवा बा। एकदम झुझुनी लाग बा बहिनी, झुझुनी। एतना तीत बा ई मिर्चा बहिनी, एतना तीत बा ना कि चार मिर्चा पीस के मुर्दा गाड़ी धइ दी तो मुर्दा उठ के भाग लिए। हाँ? हथऊ बहिनी केतना जोर फरा बा, एकदम एकदम जियरा छोड़ के फरी गवा बा बहिनी, एकदम झुझुनी लाग बाटे। 4-6 महीना से फरत बा बहिनी, जान लिया लगातार फरते बा, लगातार एही मा के तूरत हई, खात हई, वराइन ना आवत बा। देखा दे है पुलुइया, पुलुइया बहिनी एकदम पढ़ाई गवा बा, झुझुनियाई गवा बा, तब्बो फरब ना छोड़त बा। फरा बा बल भय बहिनी, लेकिन तूरब ना ज्यादा, जेतना कम बा ओतना ही तूरब। यही में रहाई देब, यही में पाके, पाके बहिनी, ये चाहे सरी जाए, लेकिन दियब तो हम हइये न केहू का। का करे दी, केहू हमका दइ दिया थे? हाँ बहिनी, जब हमका केहू नाई दिया तो का करे हमहीं दी? एक जनी हमरे देवरानी है बहिनी, जबले एक मर रही, आइ के जवन मेर नोच घसवटी लियत रही, जेतना तूरती नाई रही बहिनी, ओतना पेड़वा डरिया कुल हिलाई डावती रही, डरिया वरिया नोच नाची डावती रही। अरे नखड़ा में अलगे होइ गई, जब से अलगे होइ गई बहिनी, तब से हम छुआई नाई दीत, एक्को मिर्चा नाई तूरे दीत। तब बती एतना बचा बा, तब बा झुझुनी लागबा बहिनी, उ हुआ तब तक नोच नाच के बराबर कई देहे हुआ। लावा बहिनी, लावा दुइ पेड़ ही मा से पियजे डंड़कवा उखाड़ ली, बढ़िया हरियर हरियर डंड़का सब्जी बड़ी नीक लागत है। अब देखा बिचा बिचा में धनियावा डाल दिहे रहन बहिनी, केतनी नीक धनियावा जामी गई बा, चटनी वटनी पीस के खाई लायक। आज हमरे झिनकू के बप्पा कहत रहे कि सब्जी उब्जी लावे खोए बताई दिए, लेहे आऊ बजरिया से। हम कहन भागा, जब अपने खेते में खुदे सब्जी हम तैयार कइले ही, त का करे बाजार से लइके आऊ बा। हाँ बहिनी, मिनहा कई दिहन, जब अपने खेते में सब्जी बा बहिनी, त का करे पैसा खर्चा करवाई, महंगाई वैसे तनी जोरी बा। पैसा बचा रहे हरिया बहिनी, तब हरिया करवा चौथिया ले एकाध ठो झुमका उमका गढ़वाई लिए। हाँ। लिया बहिनी, सब्जी उब्जी तूरी लिहन, चली अब घरे अपन आग चूल्ह जलाई, अपन बनाई ली खाना वाना समकेरे। हाँ बहिनी, ऐसे ही बरखा बूनी के दिन बा, आज देखा भगवान मनसान रहे, खूब बरसे गम गमाई के। हाँ बहिनी, एन्हन बीचे हफ्ता 10 दिन से एक्को बूंद नाई गिरी रही, एक्को बूंद नाई गिरी रही बहिनी धरतिया पर, एकदम धनवा वनवा झुराई के कड़कड़ा होइ जात रहे। धाने खेत सींचत सींचत बहिनी एक एक जने के नानी माई याद आइ जाती रही, जानियो। लेकिन बहिनी, आज भगवान दुई लहरा खूब गमगमाए के बरसे। जान लिया बहिनी, ऐसे बीचे बीचे बरसा करे त धान वान बहुत बढ़िया तैयार होइ जाए अबकी। हमरे बहिनी 1 बीघा तैयार बा धान, बस अब गोहराई दियब दुई चार दिन, सहादा कहि के सब लूट लइहें बहिनी, पीट पाट के धई दइहें। करवा चौथ नकचाते बा बहिनी, पिटाई के एक बोरिया चिउरा कुटाई लियब। हाँ। अच्छा बहिनी, अब हमहू चली, तोहरे सब जनी त चूल्हा उल्हा बार देहे होबू। जरा जोर से बोलो जयकारा, मैया का नाम बड़ा प्यारा। जरा जोर से बोलो जयकारा, मैया का नाम बड़ा प्यारा। बतावा बहिनी, चूल्ही बारि दिहन, आग जलाई दिहन, भगोना लइ आए के धई दिहन, भदियली लइ आए के धई दिहन। आ देखत हई त न घर मा दाल बा एक्का मूठी, न त कौनो सब्जी न बा। बतावा बहिनी, अब का हम बनाई? ना घर मा बहिनी एक्को आलू बा और न एक्को पियाज बा, न हरियर मिर्चा बा, कौनो सब्जी नाई न बहिनी घर मा कि कोने वतरे परी हुए एक्को दुई पियाज आलू। बूढ़ा त अपना मटकत के चली गई, दुलहिन समकियरे खानवा बनाई लिहो। आ का बनाई लिया दुलहिन, अपन हाथ गोड़ चुराई के धई दिए बहिनी, हाँ? बतावा भला। अपना गए हइहैं, बैठी हइहैं बहिनी दीदी के लगे, फसर फसर बतलाती हइहैं। अब बतलइहैं का? पतोहू बुराई करे बैठी हइहैं। वह अपने पतोहू बुराई है, अपने पतोहू बुराई। और का करत हिन बुढ़िया बैठी के? का जानी कौने सऊदिया चली गई हैं, नौबा न करिहैं कि सब्जी उब्जी कहूँ से लइके आवे। का मूठी दलिया नाई न कि कौनो डिब्बा हाड़िया बची हुए, उहे हम छोड़ दी, पानी पातर उहे बनाई ली। यस हमरे घरे एकदम कंगाली घेरी लेहे बाय। बहिनी जब उछिन्नी गाड़ू ढंग से कमाबे न करिहैं, एक दिन कमइहैं, चार दिन बैठ के खइहैं, त भला आटे। कौनो ऐसा दिन नाई ना बहिनी कि जइहा हमरे कुल चीज हजौ हज धरा रहा हुए, कुछ न कुछ रोज घटा रहे। नून बा त तेल नाई, तेल बा त नून नाई, नून बा त सब्जी नाई, सब्जी बा त दाल नाई, ऐसे बहिनी लाग रहत है। बूढ़ा, बूढ़ा त हमार एतनी बड़ी कंजूस कि उनका जीव भले चला जाए लेकिन रुपया न जाए। हाँ, एतना रुपया सिरजनी है। चाहे केतना हम कररी डाई बहिनी, लेकिन बुढ़िया कब्बो कौनो सामान लाए नाई सकत। कहे जौन बा उहे बनाई लिया, हमरे पैसा नाई ना। हाँ, यैसे कहे बहिनी, सोझै कहे, तीन चौ टेढ़ मेढ़ ना, एकदम सोझै खर्रे कहे, कहे हमरे पैसा नाई ना। वही दरिया बहिनी अब बिटिया आइ जाए इनका, त का जानी कहाँ से, का जानी कौने जौ पंथ से बुढ़िया के झरा झर रुपया निकरे बहिनी, झरा झर। ना राम करे बहिनी, इनके बिटिया आइ जाए, रोज बजारी जाए बुढ़िया, रोज बजारी जाए बिटियन का लइके, मुर्गा, मछरी और सब्जी, तब लाई लाई गांजे रहे बुढ़िया। अब पतोहू ताई इनके आग लाग जात, इनके जरी जात बूढ़ा के, कुल इनके अटक जात है। बनाए ना बूढ़ा, आज हम बनौबे न करब कुछ, बनौबो करब त इहे भात चुरक धई दियब और इहे नून डाई डाई खइहैं माई पूत। मना कहत के लइके जात बहिनी त हम भाग जाए दूसरे के साथे। ए नहीं त। हाँ बहिनी, केहू कमात हुए बढ़िया रुपया उपया, बढ़िया नीक नीक खवात पहिरावत, हम फुरे चली जाइत। का बा रे दखिनाही, का बा, कब से बर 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 लगाए है? का बर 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 लगाए है बूढ़ा? देखत तो है, भगोना लइ आग धई दिहन, भदेली लइ आग धई दिहन, आग बारी दिहन। और ना तो दाल बा घर में, ना तो कौनो सब्जी बा, का बनाई? सब्जी नाई ना, दाली नाई ना। हाँ, कहाँ कुछ बा? आलूये पियाजिया नाई ना कि आलूये पियाजिया सब्जिया बनाई ली। लेकिन हम भात वात छोड़त हई चुरे, आ तौलिक जाए सब्जी उब्जी लेके आवा बूढ़ा। आई हम कहाँ से लाई के दी? का हुआ हम नौकरी करे जात हई कि हम रुपया कमात हई, हम सब्जी दाली तुहे खरीद खरीद लाई के दियबै? त का बूढ़ा हम नौकरी करे जात हई, हम यही घर में बैठ के सर्विस करत हई, हम जाई खरीद के लावे? अरे काहे ना अपने भतारा से कहा तू, काहे ना कहा तू अपने भतारा से लाई के दिए? जब सबेरवा कमवा जाए लागत है तो तू कही ना पाऊ तू कि ई चीज नाई न लेहे आया, ऊ चीज नाई न लेहे आया। जब कह दिया तो लेहे ना आवे। कही थी ता बूढ़ा, रोज तो कही थी, कहिया लइके आवत है, कहिया तो ना लइके आवते। ये हमारा पैसा ही ना आए ना, पैसा जारी जात है उनके, आग लागत हम सुलगा फूट जात है। तब ना लौटे तो रहाई दिया, वह भात चुरक धई दिया, अपन वही खाई लिया जाया। त और का करब, वह भातवे चुरक धरबे करब, जेकर मन कहे खाए, आ नहीं तो ऐसे गांड झुरुआए। हाँ? वहीं तहीं झुरुआओ। हाँ, हम तो अपने बेटवा के ताई, अपनी ताई जा बहिरा खिए से सब्जी मांग लाओ, दोनों मिला खाई लियब सब्जी भात। झांखु तई, तई झांखु, झुरुआओ तई आपन। हाँ? आ जाए ना हो, काम कमासु त, आवे कमाई के, आज उनका नीक के हम खवाई देत ही, काहे घबरात है? का भा कलुआ के माई, केका बरबरात है? आई गया, आई गया कमाई के। अरे का भा मालकिन, केथुक ताईं बौखलान हयू? बहुत प्रेम से बोल दिया करा, बहरे से आई तो। हाँ, तो हम तुहे लाठी ना मारत है, ना लाठी मारत है, ना हम कुछ बनौबे करब आज। ये भात चुरक धई दिया था, ये खाई लिहा। काहे, सब्जी वब्जी नाई ना का? बनाई लिया सब्जी दाल कुछ। लाइके धरे यहाँ, धरे यहाँ लाइके सब्जिया, दलिया लाइके धरे यहाँ खरीद के। कई दिन से कहत है, कल्लू बप्पा दाल ही नाई ना, ना रहरिन के बा, ना केराइन के बा, ना चने के बा, ना उड़दन के बा। थोर थोर ले आवा कुल। आज सबेरे जाए लागे तबे तुहे चेताई दिहन है कि जात है आलू, पियाज, हरी सब्जी कौनो, मिर्चा, धनिया कुल लेहे आया। लाए है सब्जिया? पैसा वही नाई बचा मालकिन। तू कही थी का तू कमात है, का तू खरीद के लावत है, कैसे तहार पैसवा रोज वराई जात है? ये तो आज कहाँ मिला बा, परसों वाला कलिहा मिला रहा, तो कलिहा से आज ले कुल वराई गवा, अब बिहान मिले। तो कहत ही तू अब रहइन दिया कमाई जाए का, तू अपन चूल्हा चौका इहे देखा, और तुमसे ज्यादा जब हम ही कमाई लाऊ। अरे मालकिन, जइहा बहरे कमाई निकरबू, वही दिन पता ही चले कि रुपया कैसे कमाई के आवत है। हाँ, दुनिया में एक ठो तू ही ना हा, नोखे में तू ही एक ठो मनसेधू हा, जौन रुपया कमाता हा, अपन परिवार देखता हा, बाकी और सब मनई में मनई ना हुए। मार देखत तो है, मार बहुत कमाता हा, कमाए कमाए मार एतनी रुपया टांग दे, हमरे अगवा पिछवा सब झूलत ही ब्याए। अच्छा मालकिन, अब शांत होइ जा, बोला जिन, लावा कुछ बनाए हुआ तो दिया खाई। अब्बा इहे जरता चैलवा मुँह में डाल दिया, आ छनछनात भगबा हियाँ से। हाँ, नहीं तो कहे जात है कुछ बाय नाय, कौनो चीज भइये नाय ना, इनका काजनी का बने के धरे है। अरे हे देवर जी, हमरी ओरी चला आवा, आवा हम दी बनाए के धरे है, आवा खाई लिया। तूले भले तो हमार भौजी नहीं है। हाँ, जबले रही एक मा, तबले बढ़िया टाइम टाइम से खाना पीना खाए के मिलत रहा। तो मारे नखड़म छरछरी पकड़े रही, इनका अलगे हुए का। हाँ, अलगे होइ गई, अब अटता ही ना आई ना। इहो नाई ना कि सुख से खाना खाए के मिल गवा हुए, यही ले भले एक्का में रहन तबे भले रहा, कम से कम कुल चीज खाए के तो मिलत रहा। आवा हो देवर जी, आवा, आवा बनाए है तोहरी ताई बढ़िया आइटम। वाह, भौजी बलावत ही है, जात है अपने भौजी के वारी। हाँ, जा, जाते ना, जा नहीं अपने भौजी के चाटा, रोज पहुँचत रहत है चाटे। जब होए तब भौजी, जब होए तब भौजी। वही भौजिन के कहे में चलत है ये उछिन्नी गाड़ू। जा भौजी खिया, जा, आज कुल घरन का हम खवाई थे खूब नीक के। तेरी मेहरारू की, मेहरारू हुए कि कुकुर, पहुँचते भर मा खाओ, खाओ, खाओ। अरे भैया, घर मा कदम धरा ना कि एक बोलिन सुन के दिमाग खराब होइ जात है। ए नहीं तो हमार बड़की भौजी बलावत ही हैं, कुछ ना कुछ जरूर बनाए होइहैं नीक नेवर। चली बहिनी, खाई वही वारी, यहरी तो कौनो संभावना नाई ना। जा उछिन्नी गाड़ू जा, जा भलाई भौजिन कुआरी तो सबका नीक ही लागत है। हम तो काटे दौरी थी सबका। का बताई बहिनी, कुछ नाई ना घरा मा कि कुछ हुए कि हम बना ली एक मुट्ठी बेसनवो नाई ना कि कढ़ियवे घोरी दी, लड़का वही खाई लेइहैं कढ़ी भात। बूढ़ा से कहन बहिनी, बूढ़ा झनझनात चली गई का जनी कहाँ। ये आए एनहू से कहन, एनहू जवाब दे दीन। कहत है उ तो पैसा ही नाई ना। का जनी का कमात है बहिनी, का जनी का इनके पैसा होई जात है, इनके पैसा में आग लाग जात है, बरी जात है। का बताई बहिनी, अब्बे ऐसे सुखे बने के धई देबे, त हमार लड़के कुल उपास ही सोई जइहैं, एक्कौ खाबे न करिहैं। बूढ़ा त जइहैं केहू खिया झुझु झुझु कइके चाटी लेइहैं, एनहू छिन्नी गाड़ू जइहैं अपने भौजी खिया चाटी लेइहैं। बचन त हम हमार लड़के, सगरो गत त हमरे सब के। अच्छा हाँ, मोटकी अपने पिछुआरवा बढ़िया साग सब्जी बैठाए बा। थई लपक के चली जाब, कौनो सब्जी तैयार होए त झटपट नोच के लइके चली आउब, बनाई लियब। मोटकी त बाझी होए देवरे मा, गवाए हैं एक जने ना, खवावे पियावे में भिरान होइहैं। अबले जाई बहिनी, हम मौका देख के चौका मारी आई। हाँ? बलाज ले है भौजी, कुछ बनाए बनाए है कि ना? अरे आवा देवर जी, तोहरी ताईं स्पेशल आइटम बनाए है। खाना लिया खा देवर जी। अरे वाह भौजी, सोहिना, एकदम मन खुश कई दिहू। खा देवर जी खा, लखत का है? हम कहन आज बढ़िया ठंडा मौसम बाटे और सब कामे पर से लौटत होइहैं, लावा बढ़िया कुरकुरे कुरकुर सोहिनवा छानी। का बताई भौजी, तू जबले एकमा रही हू, तबले जान लिया नीक नीक खाए के मिलत रहा, लेकिन जब से उ कुकुरिया अलगे होई गए, तब से जान लिया कुछ खाए के रोजी ना होती बे। अरे अब खाते ना देवर जी, वही के मारे तो हम बनाए दिहन तोहरी ताईं। सोचा ना करा देवर जी, जब वहरी कौनो गुंजाइश ना लागे ना, तो यही वारी सरक आवा करा। हम तो बनाए रहे थी, आवत ही खाई लिया करा चुपाई मारी। हाँ भौजी, वही के मारा तब यही वारी हम चले आई थी। जाने थी भौजी नीक नीक बनाए होइहैं, जाब त खाए के मिल जाए। अच्छा हे देवर जी, तनी प्लेटवा पकड़ा त। का भा भौजी? अरे पकड़बा राजू? हाँ, हाँ, खाते नहीं, खा, खा। अरे वाह भौजी, बड़ा मस्त सहिना बनाए हयू। हाँ, हाँ, खाए रहा देवर जी, खाए रहा, खाए लिया, ढेर के छाने हैं। अरे का भवा देवर जी? जा भौजी, तोहरे कुछ लाज शरम बा कि नाय? यही देवर बैठा बा, भूं भां पूं पां लगाए है। अरे देवर जी, का बताई, जब से सहिनवा बनाए है ना, तब से लालच के मारा तिनची सइगरे खाए लिहन। बड़ी कस के गैस बनाई लागी। तो मनई आगे पीछे आरी बगल देख लिया था के बैठा बा के ना। अब तोहरे तिनचो शर्मिन नाय लागत, देवर बैठा बा, भूं भां लगाए है। जा देवर जी, गैस रोक ली, उहो बीमारी होई जाए। और देवरे से कवन शरम, देवर तो बेटवा समान हुआ थे। बेटवा समान हुआ थे तो किंचो शर्माबे न करे। अच्छा, अच्छा, खा लिया देवर जी, खा। खवैया तो और रहे, लेकिन अब माहौलवा गड़बड़ाई दिहू, अब मन नाय कहत बा। अच्छा ए देवर जी, कहत हई कि बजरिया जाबा? हाँ भौजी, जाब तो। तो देवर जी, 1 किलो दलिया लेहे आया, दलिया चूकी गई बाटे। ठीक बा, हमा कौन बात बा भौजी, लेहे आउब 1 किलो रहरी के दाल। और कुछ लावे के होए, उहो बताई दिया, उहो लेहे आउब। का लउबा और कुछ ना लाया, रहे दिहा। ई कहत हई ना कि संझवा के चार मुर्गा बने। अच्छा, ठीक बा भौजी, तो संझा के यही वारी खाबे। त हे देवर जी, दलिया लावे जाया ना, तो वैसे 2 लीटर तेलवा लेहे आया सरसैया का, और 1 किलो प्याज लेहे आया, खड़ा मसाला ले लिहा 50 रुपया, खड़वा मसाला डाल दिया तब मुर्गवा ज्यादा चोखा बनात है। हाँ भौजी, सही कहत है। चल ठीक बाटे, अब्बे हम जात है, ले अउबे। हाँ, खाई लिया, खाई लिया, अब सहिनवा लाई, खाई लिया, तब आराम से जाए अब्बे। नहीं भौजी, अब जौन खाए के रहा खाई लिया ना, बना खाबे अब। जानत है भौजी, तोरे नवारी आई थी तो जान लिया नीक नीक खाए के मिल जात है। नहीं हमार मेहररुआ कभो कुछ बनउबे नाई कर। बनउबे नाई करत कि जुरबे नाई करत? अरे भौजी, का बताई, मेहरारू कहे मार के अलगे होई गए और नून तेल लकड़ी जुहावत जुहावत हमार नौबत ही आई जाती। तब तो तुहू मेहरी कहे में लाग रहा। और तोर मेहरिया कम बा? भल छरछराए के अलगे होई गई ही। मैं तो अलगे रहब, मैं तो अलगे रहब। अब देखत हई कवन हाल हुआ तिबे। का करी भौजी, वकरी जाती हमारो गति होई जाती। अब तू सहिना वहिना खा, हम जाई बाजारी और समकेरे खरीद लाई कुछ। ठीक बा, जा देवर जी। पियऊ दूबर भइल्या हो, पियऊ दूबर भइल्या हो, सौतिनिया के चक्कर में रजऊ दूबर, हो पियऊ दूबर भइल्या हो, सौतिनिया के चक्कर में रजऊ दूबर भइल्या हो। अच्छा, सहिना वहिना बहुत खाई लिहन बहिनी। अरे बहिनी, हमरे झुझुनी चढ़ी गए। तो सहिना वहिना बहुत खाई लिहन बहिनी। अब सहिना वहिना धरी, आ चली जाई खेते, जाई बहिनी धनिया के पतिया मिर्चवा और ले आई। तब बहिना गई रहन बहिनी तो थोड़ा ही लाए रहन, ताजे ताजा लाई थी, ताजे ताजा बनाई थी। हम सोचे रहन बहिनी सब्जी वब्जी बनाऊ तो इतने में होई जाए, लेकिन बहिनी आज हमरे झिनकू बापा मुर्गा खवैया है, तो मुर्गा हम तिनची सइगरे लागे। त जात है बहिनी तिनची धनिया के पाती मिर्चा या उन्नुआ चिलाऊ, तब वही लागे आई के चूल्हा उल्हा बारब। हो पियऊ दूबर भइल्या हो, सौतिनिया के चक्कर में रजऊ दूबर भइल्या हो। अरे बहिनी, ई तो मोटकी सब्जिन सब्जी बैठाए बा। अरे मोरी माई हो माई, गजब लाल लाल टमाटर पाक बा। अरे बापा हो बापा, ई मिर्चवा अबहुँ नाय झुरान। अरे मारा बहिनी, 6 महीने से यही मा से तूर तूर लइके जात रहन, तब नाय बहिनी झुरान। ई तो और जुअर फरा बा जइस। लागत मोटकी दवाई वाई डारे बाटे, खाद पानी पूरा हरे देहे बा। अरे दादा रे दादा, पियजिया के डड़कवा केतना नीक नीक हरियर हरियर भवा बाय। हम तो कहियो देखबइ नाय किहन बहिनी, केतना नीक नीक नरोहा जामा बा पियाजी के। झपट लइ जाई दुइ चार ठो। आ संझवा के झूल फुलवा जब मुँह अंधियार हुअत रहत तब आई तो उखाड़ लइ जाई। खैर चला बहिनी, मोटका तो अपने देवर के सेवा में लागिन होइहैं, उनका खवावत पियावत होइहैं, तबले चलत हई बहिनी। मिर्चा, पियाज और टमाटर कुल बढ़िया तोड़ लियब दुइ चार दिन भर का। अहे बहिनी, देखत हऊ, धनियवा के पतिया बोई देहे बा मोटकी, देखा गजब चटनी पीसे लायक बढ़िया बढ़िया हरियर हरियर भई बा। चला दुइ मुट्ठी धनिया के पतिया नोच लियब। हो, ऊ का बा? अरे बाप हो बाप, अरे बहिनी, कोहड़ा लौकी, अरे बापा रे बापा, ई तो दूरिन से देखात बा ये दुनिया भर के फरा बा घप्पे घप्पा, नगीचे से जाब तो केतना फरा होई। अरे बहिनी, कोहड़ा के सब्जी हमार खाए को मन कहत रहा। चला बहिनी, मिर्चा तूरिन लेहे हई, टमाटर तूरिन लेहे हई, प्याज एक डंड़का उखारिन लेहे हई। अब चलत हई बहिनी, दुइ ठू कोहड़ा तूर लियब और लइके निकल लियब हियाँ से। हाँ, लइ जाब, दुइ चार दिन बनाउब, ओकरे बाद फिर आउब, कौनो मौका झपटी लइ जाब। अब तो बहिनी खेतवा देखिन लेहे हई, अब तो जइहा सब्जी फब्जी ना रहे हमरे, तइहा हम पहुँच जाब आइके मोटकऊ के खेते में। रे हमरी मैया, ई दशा देखा बहिनी, जवान जुआर कोहड़ा फरा बा। छै का ना? हे देखा बहिनी, एक एक कोहड़ा जैसे 5-5 किलो का हुआ। हो राम, एकदम हरियर है, हरियर, ताजा ही ताजा। में तना कोहड़ा फरा बाटे। ना, अब तक हम केतना आए हो। अब कोहड़ा के सब्जी खाए बहिनी फायदा बहुत करत है। अरे हमरी माई हो, लौकिया देखा, गजब बड़ी बड़ी लौकिया फरी बा, एकदम नरम है नरम। हे देखा बहिनी, हे एतनी बड़ी लौकी फरी बा, एतनी बड़ी लौकी तू ले जा बहिनी, तब तो 4-5 दिन चले। गजब सब्जी उगाए बा मोटकी, हमें पता ही ना। अच्छा, अबले ना जानत रहन तो कम से कम अब तो जान गए। चलत हई, चार पाँच कोहड़ा, चार पाँच ठो लौकी तूरी लियब और लइके निकल लियब और लइ जाब, बढ़िया बनाउब, खाब, ऐश करब। और जब फिर खतम होइ जाए तो फिर आउब तूरी लइ जाब। कौनो हियाँ मोटकऊ रखावत यहाँ कि हमका देखी लइहैं। लावा बहिनी, तूर ली झटा झट, नरम नरम हरियर हरियर कोहड़ा। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला मोटकऊ कई कोहड़ा चोराई लिया जाए हो, चला मोटकऊ कई कोहड़ा चोराई लिया जाए। अरे मोरी माई हो, ई दखिनाही का करती बा जिज्जी खेतवा मा? सुने हई इनके देवरान जेठान से झगड़ा होई गे बा, दोनों जनी अलगे बिलगे हईन। अब कैसे है जिज्जी खेतवा मा का सब्जिया तूरत? का जनी एकमा होई गए का कुल घर। हाँ बहिनी, जिज्जी का बूढ़ा, इनके बूढ़ा, एतना दिन से बहिनी एक्कम रहत चली आई, अबहीं तक दोनों जनी अलगी बिलगा नाय भई रही, ना कहियो दोनों जनी झगड़ा भई रही, लेकिन इनके दोनों जनी कौते होई गा बंटवारा। उहे सोचत है, अब तक दोनों जनी अलगे अलगे हैं, तब काहे जिज्जी खेतवा मा का तूरत है? जात है जिज्जी से बताउब। हो चला जिज्जी कई कोहड़ा चोराई लिया जाए, हो चला जिज्जी कई कोहड़ा चोराई लिया जाए, हो चला जिज्जी कई लौकी चोराई लिया जाए, हो चला जिज्जी कई लौकी चोराई लिया जाए। ई त बतिया बा, एका ना तूरब, एका रहै दी, दुइ चार दिन में बढ़ जाए तब लइके। ए, इहे बड़वार बा, इहे लइके चली। भुजिया सब्जी, थोड़ी के रायता बनाई लियब, आ बहिनी बनाई लियब लौकी के हलुआ। हाँ बहिनी, बढ़िया गइया हमार लगबै करत है, किंचित खोआ उपटाई लियब, दूध रहे, मेवा मिश्री रहे, और गाजर घस के बहिनी बढ़िया मस्त हलुआ बनाउब, एकदम खाब खूब दबाई के। अरे सब्जी और हलुआ बनाई लिया जाए, अरे सब्जी और हलुआ बनाई लिया जाए, चला जिज्जी कई लौकी चोराई लिया जाए। अरे हलुआ और सब्जी बनाई लिया जाए, चला जिज्जी कई लौकी चोराई लिया जाए। चला बहिनी, चार छह दिन भर का जुगाड़ कइन लिहन, आगे देखा जाए। ला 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 ला। ओही रे मोरी मैया, ई दशा देखा बहिनी, ये ना कई दलिदिरिनिया, ये तो हमार पूरा खेतवे उजाड़ के लइके चली जाती। के कहिस दलिदिरिनिया, के कहिस तैं का हमरे मा का सब्जी तूरे का? मोरी माई हो माई रे, मोरे बापा, देखा धरे पतई है, जैसे एक बुढ़िया चलाकी रही, वैसे इहौ चलाकी बा। एकट्ठा एतनी सब्जी तूरी ली। का भा? आइ गए मजा, आइ गए मजा अलगे हुए के? झुंझुआई लागी, वाटा त नाई ना? हाँ? तब तो भल अलगे हुए के मार छरछरान रही हो। अब का होइगा, आड़ा ढील होइगा? मरे लाजू खाए बिना। कुल त गा अपने ऐसी तैसी में, पहिले त ई बता, त केसे पूछ के हमरे खेतवा मा का सब्जिया तूरे है? हे जिज्जी, बहुत ऐंठा ना, जानी कि नाय? का तोहार खेत आ त हमार खेत ना हुए, हमार हिस्सा नाई ना का? अरे हमारी मैया, हमारी हिस्सा बटावती है। अरे तोहार हिस्सा जहाँ बा तहाँ बाटे, हुआँ हमरे तोहार हिस्सा बटाए त है, काहे ना बुआ बैठाई ले तू, तू बुआ बैठाई ले लौकी कोहड़ा, तू तूर तूर खा। का करे हमरे मा का तूरे आए है? यही में हमारा हिस्सा बा, हमहू यही मा का लेके जा। अच्छा, ये बनी जबरदस्ती, आए ले जाए। अब हमरे खेते में हल जाए, तोहार गोड़वे तूर दिया। देखा था अम्मा, देखा क्या जबरदस्ती बतलाती बे। ये हमार पतोही है नटुल्ली, का हम का करी, अद बदाई अंधियरिन वाला काम कर। नाई रही सब्जी त हम कही कवन जरूरी रहे इनका भाई पटीदारे के हम चोरी करे का। अब कई दिही ना ताना मारे वाला काम। दलिदिरिनियो, खाए ताई अटताई नाई ना, आए रही चोरावे हमरे खेते मा के। भल अलगे हुए ताईं धकधकान। अरे मोरी माई रे माई, टमाटरवा तूरी लेहे बा। टमाटर, मिर्चा, धनिया, अरे बाप रे बाप, पियजिया डड़कवा उखाड़ लाई। धर भतार काटी धर, धर हमार सब कोहड़ा, जेतना तूरे है कोहड़ा लौकी सब धर। ओ देखा, बाप का खेती समझ लिहे हैं, लौकी कोहड़ा एक एक ठू ना बहिनी, तीन तीन ठू। अब बड़का बड़का देख के तूरे, मारी है तो हमार पूरी खेतिये उजार। का एतना गुर्राती है जीजी? आखिर तोहरे देवरान तो होई, का तोहरे में हमार हिस्सा नाई ना? अच्छा, तो काहे क अलगे भई हो? काहे क अलगे भई हो? अरे का करी, देवरानी जेठानी जिंदगी पटारी खात है जीजी, सबके अलगी बिलगा हुआ थे, हमहू होई गए। तब अलगे होई गए तो केस हमरे में हिस्सा बा? काहे नाई ना जीजी, जैसे जेठानी हुआ तो का तोहरे में हमरो तो रहे के चाही? अच्छा, बोए बैठाए ताई तो नाई आई हो कहे कि हमरा हिस्सा वाला बज्जू गोड़ी दी, निराई दी। न सींचे आई, न खाद पानी डारे आई। अब आज फरी के सब्जी तो कहत हू हमरा हिस्सा बा। हाँ, तो और का जीजी, बात है ये। ठीक बा, जब हमरे में तोर हिस्सा बा ना, तो चल चौकी बर्तन धरे ही, चल पहिले मांज। हाँ? ए, बर्तन ना, अब फर्तन मांजे जा। ढेर ढेर बर्तन मांजे परत रहा, एक मारे हम अलगे होई गए। चली बर्तन मांज। धर हमार लौकी कोहड़ा, धर, धर, तुरंत धर यही लागे। भाग हियां से। हाँ, हाँ, ले ले अपन लौकी कोहड़ा, मार लौकी कोहड़ा वाली बड़ी भई है। अरे लौकी कोहड़ा बिना मारी ना। ले ली। धर, धर, जब ते जबरदस्ती बतलात है, तब हमहू रियायत ना करब। धई के कल्ले में निकल लिया, दोबारा हमरे खेत में नजर ना आए। अरे मोरी माई हो, दखिनाही देख लिहिस। अभी जानी ना जाए कि हमहीं जाए बताए। अच्छा, अबहीं के जानेन। हियाँ चुगली लगावे वाले आगे पीछे डोला करा। भतार काटिन, इनका सत्यानाश हुए। इनका पूत भतार खाई जाए, इनका कीड़ा परे, इनके बड़ा बड़ा बिलुआ परे। केहू के सुख नाई देख जात बा इनके सब। अरे इनके मारा केहू चोरावे खाए पाए, चोरावे खाए न पाए भतार काटिन। लागी रहथिन, जासूसी में लागी रहथिन, चुंगलखोट्टिन ये भतार काटिन। हम जानत है कौन भतार काटी चुंगली केहे बाटे। भगवान करे ओकरे वहू के ना खाए के आटे, वहू के रोज साग सब्जी घटी रहे, नुअन चाटी चाटी दिन रात बितावे। जैसे हम सब्जी ताईं झुझुआत है, वैसे वहू खेते खेते झुझुआए। हाँ?